ड्रम कहाँ बा? रुका, हम लावत है, बाहरे बाटे। हाँ, जल्दी लेके आवा। ई चुनकियहवा सार रोज आवत है एकरे घरे, अउर ई मुस्कनवा जवन है ने, कुछ अंड बंड काम करत बे। कौनो दिन एकर जवन है मनसेधू, अगर पता पाइ जाए ने, ते इनहू के बताए, चुनकियहवा के बताए। बतावा, इनकर इतना सीधा साधा मनसेधू बे, अउर ई जवन है, इतना बड़ा गलत काम करत है। बतावा, उ विदेश रह के बेचारा कमात बा, अउर इनका पैसा कौड़ी कुल भेजत है, लेकिन ये चुनकियहवा के लेके पता न का भीतर इन्हन दुनो मिली करत हैं। कौनो दिन पकड़इहीं ने, तब इनकर सही हम खबर लेब। अच्छा रानी, तू ई बतावा हम्मै। हाँ। हम तू इसे चोरी चोरी कब तक मिलब? तू टेंशन काहे लेता हा? उनका जमीन, धन, दौलत, प्रॉपर्टी कुल हमरे नाम बाटे। और सुनत ही वो अउतउ हैं। हाँ, छोटकी बिटिया के बर्थडे हवे ने। हाँ। हाँ, आवे वाला हैं, तो वही में उनकर काम तमाम कर दी जाए। काम तमाम? हम ई ना समझ पाए। एकर मतलब ये उनका रास्ते से हटावे के बाटे। कैसे रास्ते से हटावा जाए उनका, बतावा? ओका भी तो ना सोचे के पड़े, तुम कुछ सोचा। हाँ, हमरे अंदर एक विचार आई है। का? बतावा। जानता हो? हाँ। तू जा, बाजार से एक ड्रम लेके आवा और 5 किलो सीमेंट। हाँ, और? और जानता हो, चाकू की व्यवस्था हम करब। ठीक बा। हाँ। ठीक बाटे। सुनत हो? हाँ। हम जाते अपन व्यवस्था करत ही, तू अपन व्यवस्था कर, ठीक है? हाँ, ठीक बा, जल्दी किया। हाँ, हम जल्दी ही करब। मुस्कान। ड्रम लाई हो कि नहीं आई? आज शाम तक ला देबै। और सीमेंट? शाम तक ला देबै। देखा, हम लेके आई है गड़ासा। कैसे मार जाए? अरे, तोका प्रैक्टिस करे के पड़े। हमरे बहुत डर लागत है। अरे, हम ही बताउब ना तोका। ला पकड़ा एका। हथवा तोहार काँपत है। पकड़ा, ऐसे कर, उठावा। ऐसे मारा वहीं पे। सीखा पहले। हमके डर लागत बाटे। लावा, हम बताओ तोका। देखा, ऐसे पकड़ू। हाँ। ऐसे से मारे के बा। और यो ध्यान दे रहो। हाँ। ए पे छाती मारू ना, हाँ, आवाज ना करे। अगर मुलोट मारू ना, आवाज करे। अच्छा? हाँ। ला पकड़ा। ठीक बा। सुनत हो? हाँ। एका ऐसे जगह चोराए रखो, हाँ, जौने मिल जाए, हाँ? ठीक बाटे। हाँ, अब हम चलत हई। ठीक। बहुत दिन बाद आवत ही घरे, जना बिटिया के हमरे बर्थडे बाटे, इहे बहाना मिल गए, छुट्टी मिल गए, आई गए। अब बिटिया खातिर कितना गिफ्ट लेहे बाटे, इहे बिटिया देखे हमार खुश होइ जाए। और हमार मुस्कान बेबी हमें देखिए एकदम खुश होइ जइहैं कि हमरे मनसेधू आइ गए, हमें पहुँचते माने गले लगाए लेइहैं। चलिए देखी। मुस्कान केथा बिना ड्रम रखे हइन। अच्छा, गेहूं के सीजन I बाटे ना, ड्रम लाए होइहैं। मुस्कान, मुस्कान। कौन आ गया? अरे आप सैया जी, आइए, आइए, आइए। अच्छा, ई बतावा, आए में कोनो तकलीफ तो नहीं भवा? नहीं, नहीं मुस्कान, एकदम आराम से आई गए, कोनो तकलीफ नहीं। का बताई, कब के टेंशन में रहे, कहाँ रह गए, कहाँ तक ना आवे के। बिट्टी ना देखात, कहाँ बा? स्कूले गा हैं। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, शाम का अइहैं ना? अच्छा, ठीक बा, बैठे, हम पानी लेके आवत है। ठीक बाटे, लेके आओ, पियास लाग बा। ठीक बा। हेलो, हाँ साहिल, ओनाई गया हैं। तू कहाँ बाटा? अच्छा रे, जल्दी आया, हम यहीं बाथरूम के लगे बाटी, खड़ी है। ठीक बा, ठीक बा, जल्दी आया रच के, ठीक बा। अरे, आई गया? हाँ, हम आई गए हैं। हाँ। ला, दवाई पकड़ा। हाँ। जानता हो, ई बेहोशी वाली दवाई है। हाँ। एका पानी में घोल के ना उनका दे दू। ठीक बा, पियाई देबे, वही जा, एवे को देख लेता के। हाँ, ठीक है, हम जाते हैं। ठीक बा, ठीक बा, जा। ए सैया, उठा। का मुस्कान? ला पानी पी ल्या। ओलर के आराम कइला आज के। हेलो, हाँ साहिल, कहाँ बाटा? जल्दी आवा, उनका पियाई दिए, बेहोश होइ गए हैं। आवा, जल्दी आवा। ठीक बा, ठीक बा। आ गए हम। दवाई पिया दे हो? हाँ। कहाँ रखू कैतवा? कैतवा कहाँ रखी? या बाटे। चला, मारा। हम मारा? और के मारे? हमके बहुत डर लागत है। अरे हम बताओ तो इन्हें। अरे मारा इनके। तू जोर जोर। हाँ। मर गए, जानता हो? बाहर जल्दी। जल्दी। बान्हा, बान्हा, उधर से बान्हा। दिखात नहीं भैया? नहीं, ना दिखात। किधर है? बनाइए। चला। चला, नहीं चल, गुर्रा। रख दे, रख दे, रख दे। बस, ये रह गया। चला। चला। अच्छा, ये बतावा तू, सौरभ खाता में इतना पैसा बाटे, उ कैसे निकले? तोका पासवर्ड मालूम बा कि नहीं आए? यही तो हमके नाय मालूम बा। तो कैसे निकलबू ओका? कैसे बताई? अपने मम्मी के फोन लगावा। ठीक बा। हाँ, जल्दी लगावा। फोनवा दा। रुकी जा। लगावा जल्दी। हेलो, हाँ मम्मी, कहा थे मम्मी, अच्छा सौरभ खाता में से कैसे पैसे निकले? अरे बहनी, सौरभ तो तोरे सथवा ही है, निकलवा ले तू काहे ना? अरे मम्मी, हम सौरभ साथे ना हई, सौरभ के हम मार डाले, हम अपने बॉयफ्रेंड साथे हई। काऊ कही? अरे डाइनिया, तो हमरे दमाद के मरवाई दी। रुक, हम अब्बई आवत हई। हे सुनो। हाँ, बोला। मम्मी हमके डांटत हईन। डांटत हईन? हाँ। अच्छा, जाए दे। ए हो, गजब होइ गया। गजब होइ गया? हाँ, और का? बिटिया ना दमदो काट बाली डारिस। दमदो काट बाली डारिस? हाँ। के फोन करे रहा? वही डाइनिया। अच्छा। डाइनिया फोन करे, चलता। चल, चल, चल। उठा, उठा जल्दी से। चला, चप्पल जिन हेरा, चला। का बताई, हमार बिटिया ना आए रही, डाइन रही। उ रड़वा जवन कुकर्म कइ देहेस ना, हमरे दमादे काट बाली डारेस। हे मम्मी, हे। का? का भा? तोरी से कि ना, जेकरे भगवान बिटिया चट्ठ दे दे ना, उ बिलियाई जाए। हम तो कुछ ना की नहीं, तब हमका का बोलत हू? ओ, तहार बहिनिया जवन एक डाइनिया बाटे, अपने भतारे काट बाली डारेस। अरे मोरे राम हो, अब का हुआ बाबू? सोलह एस दमाद रहा हमार, काट डारे, चटई ओकर फांसी देवाई, चल। हाँ, चला, फांसी देवाई ही। आ देखा, माई आवत ही हैं। इधर चश्मा लगाए हैं, चुड़ैल को नहीं के। अरे, अरे, हाँ? के डाइनिया रही? अरे, राज क्या? अरे, हाँ? हाँ, क्या मारा है? ये तो मारा था। तो का दोनों जने के बगैर फांसी देवाए छोड़ब ना हम। जवन कुकर्म करे आज गया ना। करे है चुड़ैलिया, सोना है हमार दमाद मारी माटी मिलाई दी है। जवाब, चल, चल, फोन कर थाना। अरे, ये चल, चल, चल। अरे, छोड़ दे मेहरारू के।